भाई होए, भौजाई होए। अरे साले का एक्कै कोखी से पैदा साले का यस रणनीति खेलिहैं हमरे पीछे। अरे महाभारत होइ जे आज, जान लिहो। का भा भैया, काहे बरबरात? अरे दादा, तुहें बताई, पहलवान दादा, तू तो जनते हो रहे हो हमरे पिताजी का। अब जैसे पिताजी साफ साफ बताए गए रहे कि ई तुहारा, ई तुहार है। अब छोट भाई वो सगरो कब्जियावा चाहता है, ये हमसे मार करिहैं, हमार खोपड़ी फोड़ देहैं। उनके मेहरारू कपारे पे चढ़ के ऐसे बोलत है और घर में हत्ता तक घूंघट काढ़े रही है। हम ही कहन कि दादा से तोहरे हमार बहुत बैठत रही है। बैठत रही भाई। हैं? वो हमसे बताए गा रहे हैं कि ई छोटके का है, बड़के का है। और बुरा न माने के बात कहबे, तोहार भयवा छोटकना उ सार बहुत हरामी बाय, उ ललचाहा बाय, उ बेईमानी करत बाय। दोनों परनिये वैसे हैं। हाँ। हाँ, हम जाइत हन बरुआ वाला खेत, जौन हम पूरा जोतब। अब देखी त अगर बोलिहैं ना, लाठी चले, जान लिहो पहलवान चच्चा। अब कुछ हुए, हाँ, तो हमका बताओ, तो तब से हम गवाही देबे। हाँ, नहीं, ठीक बा, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहो बस। ये कब्जियइहैं, ई जवान बेटवा पैदा किहे हैं। नियगपाल साहब। हाँ। हमरे गाँव के सर्वे तो पूरा होइ गवा होए आपके। हाँ प्रधान जी, होइ गवा। हाँ, अपन काम निपटाए लिहो। हम कह रहे हैं, हमरे खेते के ताईं जौन है चकरोट नहीं ना, हाँ, बरुआ वाले, कहूँ चकरोट निकाल दियो तो कहता है आप नहीं सुनो। अरे प्रधान जी, टेंशन नहीं ले, होइ जाए का 2 दिन के अंदर। अरे यार, का होइ जाए, जब हमार प्रधनिया चली जाए, बस्तवा जमा होइ जाए तो करबो। अरे प्रधान जी, कैसे करवा दी? या देखो, नक्शा में कहूँ चकरोट बाय, जेकरे खेतवा से हम चकरोटवा निकरउबे, वहू तो ऑब्जेक्शन करे। तू सब यार हमार नौकरी खा जाबो। नहीं, बचाओ नौकरी भैया, अपन बचाओ तू। थोड़ा पच्छू लियो। अरे कुछ मेढ़ियो तो काटे है तहार भयवा। और थोड़ा। 10 आ गया नहीं के, 4 इंच के मतलब अतना भवा। अरे भाई धनो कब्जियावे नहीं तो सारे का। और दहिने हुओ, और 4 इंच इधर। बस आ जाए नहीं के, 4 इंची तुम्हें पता नहीं बा, अतना हुआ था, अतना। हाँ। बहुत होइगा लिहाज छोटे बड़े के। अरे जब वही छोट हुए उनका लिहाज नहीं है तो हमें कौन लिहाज? बस यही रखी डोरी दादा। हाँ, हाँ। अरे होई दिया खाओ, ई हमरे पीठ पीछे रसरा से न पतवाए हमार खेत। ए, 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 हरामी, ई हमरे पीठ पीछे रसरा से न पतवाए हो। और गड़बड़ दादा तुम्हें तो हम उछिन्न कइ देबे। तू का हो परदेसी, ई कस के हमार खेतवा ना पता हो? छोट भाई होए करे मतलब हमरे पीठ पीछे तो रसरा ला नपबो। दादा जौन है बताए गए रहे कि ई सात जौन है कदम हमार अटै, सात कदम तोहार अटै, तो उ वाला अपन लियो, हियाँ के रसरवा लगाए हवे यार। बस बोल लिहो, थोड़ा कम बोला करो, मुँह से थूक निकरत पोंछो पहिले। हाँ तो बोओ ना, वही हमहू चाहित है कि तू अपन बोओ, हम अपन बोई। तो हम बोई तो हन। तो या कहा था भाई इधर, या कहाँ खोजते हैं, यहाँ बोता हो। अरे, बुढ़ऊ, तू कहाँ हमरे दूसरे के पीछे में आवा हो? अब हम जात हैं बाथरूम लेटरिन करे, तो ये भैया हम तो कहें रस्सी पकड़ लियो, हम तो इनोसेंट हन। तू जितना इनोसेंट हो, हम सब जानित है, जानियो। तुम्हें उठावे खोई एक पासा और मार दे कपारे पे। ए मिस्टर, मिस्टर बड़े भाई, उनसे का बोलत हव, हमसे बोलो। वही तो जात रहे लेटरिन बाथरूम, हम रोक लिहन, इनका रसरी पकड़े के ताईं, तो उनका का करे के बोलत हव? हाँ, तुहिन से बोली थे ना, कहूँ तुसे हम डराई थे, छोट भाई हो तो लिहाज करी थोड़ा हाँ, तो हमहू तुसे नहीं डराइत, समझो, घर कब्जियाए लिहो, मुकदमा वहीं चलत है, तू खेते में हमार हिस्सा न दियबो, दादा जहाँ कहि के गए रहे, उतना तोहार उधर के लिए, उतना हम इधर के लिए बे। हाँ, बस यही बतिया था, वहू कहित बाटेन। और तोहार जे कान भरे है ना, ओका हम सब जानित हन, ओका हम हिसाब लेब समय समय पे, जानियो। और जानित हन तू परदेस में रहत हो, जे हियाँ से तोहार कनवा भरत बा, सब हमें पता है, ऐसा ना जानो मुन्ना, छोट भाई हो तू हमार। और दादा अम्मा बहुत कुछ कह के गा रहे, जानियो, सब तो तुहें हम दे दिहन। अब काव चाही तुहें यार, आखिर सात हाथ तू उधर लियो, सात हाथ हम इधर लीत हन। भैया हो, हम तोहरे केतना बतलाए न पउबे। और दादा कहि के गा रहे हियाँ हो, यही खूंटा से इधर हमार आए, यही खूंटा से इधर तोहार आए। लियो। ई बात तोहे के बताइस है? ई बात के बताइस है? मतलब छोट होई त हम कुछ जानब ना। तू कटहर जानते हो? हाँ। इधर हमार आय, इधर तोहार आय। जस छोट हो, छोट के नाईं बकता ही कि हो, नहीं हम भूल जाब तू हमार छोट भाई हो। और जे तोहार कान भरे है ना, ओका हम सब जानित हन। वक्त आए पे ओका हम मइया क नइया करब। अब भाई एक बात कहब, जब गिट्टिया परत रही तो हमहू रहन है। अब यही मेढ़ौक लगा गिरा रहा, तब हम का बताई, इधर इनके आटे, उधर तहार आटे। वाह दादा वाह, बड़ी तुहें गिट्टी याद है। हाँ, 20 साल पुरानी बातें हैं, उ पता है तुहें। तोहरे घरा जब गिट्टिया गिरत है, उ नहीं तुहें पता है। अब हम तो इनोसेंट हैं। इनोसेंट नहीं, तू कटहर हौ, तू इनोसेंट हौ। और चलो तोहार यही मानेन कि इधर इनका आटे, इधर हमार आटे, तो चलो इधरे ले लिए, लेकिन कहा कि मतलब कि यह खूंटा से सीधा ऐसे ऐसे लिए, इधर यही ले लिए, इधर हम ले लिए, अब यही मान जाओ। अभी तो भैया साफ साफ बेईमानी है भैया, आप दोनों जने समझ लिया हम। हाँ, तो ई बेईमानी है। हे, हियाँ आओ, पहलवाने दद्दा आए। अभी तू बताओ कि सीधा देखो, हाँ, हाँ। इधर वाला ज्यादा है कि इधर वाला ज्यादा है? ई वाला छोट भाई का, ई वाला हमारा है। कौन तोहे ज्यादा लागत बा? ई ज्यादा लागत। हाँ, ये इनका आँख फूट बा, इनका ई ज्यादा लागत बा। अब हमार मूड खराब होत बा यार। अब चला जाओ यहाँ से, लफर हो मार दी अब तोरी। हाँ, हाथ छोड़ दे तू हमारे। अरे यार, इनका बात ही पउबो, सबके घरे इन्हें बेईमानी करावत ही। अरे पहलवाने, अब अंधियार न करो भाई। ठीक है, दू जने लड़ी मर जइहें, तब तू यार बोलबो न्याय वाली बात करे। हमरे कहे क मतलब ई है कि जौन भी करो, न्याय वाली बात करो। हाँ, तो वही तो कहित बा। हेलो प्रधान, हाँ, खेते में आओ, नहीं तो गोली चल जाए आज। मूड हमारे अपसेट है। कान भरे हमरे भाई के, हाँ, आओ। और लेखपाल के साथे लेके आयो। हाँ, हिसाब हो तो है, वोट देहे हन। हाँ, आओ जल्दी से। सिर्फ तोहार कान भरा गवा बस। हे भैया हे, हमार कान नहीं भरा गा है, सुपवा क लारा सुपवा में नहीं रहता है। ठीक है, बुलाओ प्रधान का। बहुत देर से देखित हन, बड़ा भाई हो, कुछ बोलित नहीं हन। वह कहीं नाजायज फायदा ना लियो, नहीं तो जैसे तू मार सकत वैसे हमहू मारब तो टूट जाबो। और सुनो, यही खूंटा से इधर का तोहार, उधर का हमार आय। अब आवे दियो प्रधान का, अब वही लागे होत है फैसला। अभी तो बतिया न्याय वाली आबे करे, इधर भैया का आटे, इधर तोहार आटे। ओ दादा ओ, तू हमरे सामने न्याय वाली बकता ही ना बतायो। अब कहा के मतलब कि जैसे अगर मेड़ बंधे ना, तो यह खूंटा पर से सीधा बंधे। आवे दियो प्रधान का। अब भाई प्रधान आए जइहैं तो मन तो न्याय वाली बतिया तो करिहैं हो। तू हमारे घर से बंदूक लेके आओ, चच्चा बताई, लेके आओ, आज सब कुछ होई जाए। खबरदार इधर आयो तो, उधरे रहो। अब तुहो बैठ जाओ, मन कहा तो। आवे दियो लेखपाल। सिर्फ कान धरे। आवे दियो लेखपाल। प्रधान, नमस्कार, इधर आओ। लेखपाल, इधर आओ। आखिर वोटवा दियत के हम तुसे काव कहे रहन? नहीं, का मैटर है, क्या दुनिया लड़त हो? नहीं, लड़े की आटे कि सिर्फ कान भरा के बा, जे कान भरे बा हमरे भाई के ना, वो कहे हो। मैटर का है, मैटर बताओ भाई। मैटर पूरा। कहा कि मतलब, वही कहा था, वह पर से मेड़ बंधे, इधर वाला इनका है, उधर वाला हमारा है। हम कहित है, उधरे तुम्हें लिए कहा थे, पर से मेड़ बंधे, इधर वाला हमारा, इधर वाला इनका है। दादा जोन बताए गए रहे। यार, दुई बिस्सा खेत है, वही में दुनू एकदम लड़ मरत हो। आपस में समझ लियो, जौन तोहरे बुजुर्ग कह के गए हुए, वही पे ले लियो। का करे हियाँ सरकारी काम बढ़ाउबो तोहरे सबन। सुनो, बुजुर्ग यही कह के गवा बाटे। और सुनो, अगर प्रधान हमरे साथे आज न्याय ना भवा, तो जान लियो कि सात वोट है हमरे घर में, चौबे के दे देबे हम। ये लिए होशियार होके फैसला किहो, बस। गाबड़ भैया, तुहिन बताओ भाई, का फैसला कीन जाए? अब भैया, लेखपाल साहब आवा हैं, न्यायाधीश महोदय हैं, योनारर हैं, तो अब ये नहीं कुछ बतावे। और बात रही हमार बतावली, तो ये पूरा खेत जो है 14 कदम है, सात ये ले ले, सात ये ले ले। ओए, हमहू कहा था सरकारी पचरम का करे परी हैं। हाँ। आप नापो, आधा आधा नापो, सात सात कदम। आओ, पीछे आओ सब। हाँ, नापो, चलो। ईमानदारी होए के चाहिए। देखो, ई मेड़ हटे। हाँ। एक, दो। दो, तीन, चार, पाँच, छः, सात। हाँ, हटो, हटो सामने से। देखो यार, खूंटा तक का भैया, ई प्रधान जी, सुभाष का आटे, ई 7 हाथ। ई? हाँ, आ एकरे आगे इनका है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, और एक 7 हाथ। ई इतना इनके भैया के होइगा, छोटके भैया के। अच्छा, ये हमार है? हाँ भैया, तोहार आय। और ये इनका आय? हाँ, केहू का औकात नाहीं बा तोहार लइ ले भैया, हमरे होते हुए। अरे तो दादा ना, ई 70 लेहे हैं कि वादा केहे हैं? नहीं, दरअसल बात ये है कि जब से हमरे बवासीर है, तब से हम 70 वाली छोड़ दे हैं। अच्छा, अच्छी बात है, तो हम कहेन ना, एकाध दाएं आउर नाप दियो। हाँ। बस उतने जंगहा बचे, जितने उठा के हमें माटी दे दियो, उतने बचे। अब भाई, अभी उल्टवासी बतियात है। उल्टवासी नहीं, तू जतना काबिल हव हम तोहे जानित है। और एक जने लेखपाल है यही मुँहे पे, और ई प्रधान खड़ा है बीच खोपड़ी के मुँह ले, और इनका देख ले, छिपकली चश्मा लगाए के आवा है। अन्याय होत बा तेरे सामने। देखो गड़बड़ भैया, नेकपाल है, दोनों भाई मनिहैं ना। हाँ। तो अब नेकपाल कौनो उ निकारत है। हाँ, कुछ बीच ऊच का रास्ता निकाल लिए। हाँ। अब बतिया लिया दोनों जने, गाँव के सर्वे सर्वा हो। वही ना हो सर्वे सर्वा, तू हो। देखो नेकपाल, यही खेतवा के ताईं तुमसे कहा था चकरोट निकलवावे का। अच्छा। अगर दोनों में से कौनो भाई खिलाफत किहन, 14 हुवट के नुकसान हुए भाई, सात ओकरे में है, सात ओकरे में तो है। हाँ। तो हम ही कहत रहन ना, उ कहत बा हियाँ से, अकवा कहत बा हियाँ से। तो यही बिचवा हमार चकरोटवा निकलवाए नहीं देते हो यार। ठीक है, फिर निकलवा देबे, लेकिन 20,000 रुपया लागे। हाँ, 20 दिहन भैया। तो ठीक है, निकल जाए, टेंशन ना लियो। ओहो, गड़बड़ भैया, बड़ा लोप होइ गवा। ये नेकपाल साहब बतावत है, जानो कबो देश आपन गुलाम रहा है। हाँ, हाँ, 200 साल रहा अंग्रेजन के गुलाम रहा। हाँ, तो वह जब स्वतंत्रता सेनानी लोग, गांधी जी, सुभाष चंद्र बोस, वो सब है, अंग्रेजन का भगावत रहे ना, हाँ। तो गांधी जी यही कहीं डांडी यात्रा निकाले रहे हैं। कहे मतलब इनके कि सरकारी जमीन है। हाँ। आजादी के पहिले से सरकारी जमीन है ये। यही कहीं नमक यात्रा, भारत जोड़ो यात्रा निकली रही है। हाँ। अब कहे मतलब नेकपाल कहते हैं, हम नहीं कहते भाई अपने मुँह से। और का? कि ई जेके आटे, हाँ। अगर ओके कब्जा पाए रहे, तो 25 करोड़ के ओकर जुर्माना और आजीवन कारावास। हाँ, जेल, आजीवन कारावास। के कहा भैया, बताओ, दोनों जने के लेबो कहो? हाँ, बताओ जाए। अच्छा, तू लेबो? तू ले हो? भैया। वाह ओए। अब प्रधान साहब और लेखपाल साहब, तोहन दू जने बताओ का होए चाहिए, जौने में इनके दोनों जने के भलाई रहा है। भैया, अगर हम तो इनोसेंट हन। अगर जुर्माना दे पावे तो लिए, नहीं तो का छोड़े फिर। हम तो कहीं ग्राम सभा के लिए, ग्राम समाज के लिए इधर चकरोट बना, खड़ंजा लगवा दी। हाँ। हाँ, यहू सुंदर काम है। सरकारी जमीन सरकारी रह जाए। हाँ। का कहा तो सुभाष, बताओ कि लेबो? अब जवन सोचो प्रधान जी, लेकिन तुहू सोचे रहो सात वट बाय। हम भैया तोरे खिलाफ ना, या हम तुहें देवाई देबे, लेकिन 25 करोड़ के जुर्माना है। ई बताओ कि जैसे रस्तवा अगर दे दीन जाए, तो जौन जमीनिया उधरिया बचे, वो अकेले में कब्जिया देबो? हाँ, वो तो हारा उधर के। हाँ, तो ठीक है। देखो अखिलेश, तुहू बताए दियो कि ई वाली जमीन लेबो, बीचे वाली, 25 करोड़ के जुर्माना, आजीवन कारावास रहे भाई। कहो देवाई दी, नहीं ती ना कहो प्रधान तोरे खिलाफत में है। मैं सरकारी जमीनिया हम का करबे भैया? उधर लेत हैं, हम इधर ले लेबे। कौनो ऑब्जेक्शन तो नहीं बा? कौनो ऑब्जेक्शन का हो? गब्बर भैया, दोनों जने मान गवा हैं। हाँ, ये तो जितना बचत बा उधर ले हैं, जितना बचत बा उधर ले हैं, और बीचे सरकारी जमीन है, बीचे चकरोट। हाँ, हाँ। हमरे खेते का सीधा। हाँ, हाँ, वो सब बढ़िया रहे। हाँ, चलो फिर अब झगड़ा खत्म। हाँ। काल से अपन बोझ जोतो। आओ नेकपाल जी, तहार हम हिसाब कराई आए। हाँ, हाँ। आवे। ये ऐसे कहीं नहीं करें। प्रधान, एक चीज बताओ। हाँ? तू जन्म से हरामी रहो यार कि अब भयो है? अरे बात ऐसा नेकपाल साहब ना, हाँ। कितना अच्छा काम कराए रहो, लेकिन गाँव के जनता दोबारा नहीं चुनते प्रधानी में, और पाँचे साल मौका मिलत है, तो हम सगरो काम आपन करा ले रहे, एक ठो चकरोट बाकी रहा, वो होई गवा आज। भाई के जमीन हड़प ले हो भाई। राजनीति आई सब। ले लियो। हम लहसुन बोए भरे के जमीन पउबे, लेकिन अंग्रेजन के जमीन ना हड़पबे, जुर्माना नहीं दिए। तोहे ले लियो जाए के। नहीं, ले लियो जाए के। तो आन तो रहे होए। हाँ, सिखाए जे है, ओके हम जानित है के तुम्हें सिखाए है। का तोहे लेबो। हाँ, पाई गयो। चूतिया है ना? हाँ, यो भाई। हाँ, तू ले लियो जाए के।